राम राम भैया, नमस्कार। हम सुनील पांडे, आप देखत हैं अवधी डिजिटल मीडिया। आज हम आए ही अयोध्या जिला के तारून ब्लॉक में सामुदायिक स्वास्थ्य केंद्र तारून पे। तो हियाँ पे आज सोमवार के दिन है, काफ़ी ज़्यादा मात्रा में यहाँ मरीजन के भीड़ जमा बा, लेकिन मौके पे यहाँ कुछ असुविधा जौन दिखाई पड़त बा। यह जहाँ हम मौके पे खड़ा है, ई जांच केंद्र है, ई पैथोलॉजी है। यहाँ पे ये सब महिला लाभार्थी हैं, जौन कि गर्भवती महिलाएं हैं ज़्यादातर, और ये आपन जांच करावे के लिए ही आए हैं। लेकिन यहाँ पे जांच रिपोर्ट के इंतजार में इनका आधा घंटा से 1 घंटा तक यहाँ बहरे बैठे के पड़त है। लेकिन यहाँ गर्मी के माहौल में एक ठो पंखा तक के व्यवस्था ना है ना, तो एकरे वजह से ये सब व्याकुल और पंखा झलत ही। कई बार ऐसा भी भवा कि गर्भवती महिला यहाँ गर्मी की वजह से बेहोश भी हो जाती। तो हम यह जौन लाभार्थी महिलाएं हैं, इनसे बातचीत करी थी कि का मामला है। जी, का नाम है आपके? गुंजन। कहाँ से आए हैं आप? भवानीपुर से। अच्छा, का दिक्कत होत बा? गर्मी बहुत है। गर्मी बहुत बा, तो का होए के चाहिए? पंखा लग जाए। पंखा लग जाए। आपका का नाम बा? सबसे पूछना था। हाँ, हाँ। शांति। का? शांति। शांति, कहाँ से आए हैं? हथरपुर से। थोड़ा तेज बोल दिए। तो ये बताओ, यहाँ जौन बा, आप सब बैठा हैं, कितनी देर तक इंतजार करे के पड़त है? तो एक आध घंटा तक। एक आध घंटा। तो यहाँ व्यवस्था ठीक बा बैठे उठे के? बहुत गर्मी बा। गर्मी है। आपका का नाम बा? मोनू यादव। अच्छा, आप बता दें, 1 मिनट इधर ही आ जाए आप। हाँ, नहीं का? अच्छा, आप बोल दें क्या? अच्छा, ये सब कुछ आशा हैं, ये इनका भी परेशानी है, लेकिन चूंकि विभागीय कारण से ये सब बोल ना सकते हैं, तो एकरे अलावा आप बतावें, हियाँ पिए के पानी की व्यवस्था का बा? का बा आपके? सुखमती। कहाँ से आए हैं? तकमीनगंज। अच्छा, तो यहाँ अस्पताल में का दिखावे आए हैं? का दिक्कत बा? दिक्कत यह बा, ला है महिला गर्भवती। अच्छा, तो यहाँ के सुविधा क्या सुविधा बा? असुविधा देखात बा, इहे देख लिया सुविधा जौन देखात बा। गर्मी से, पानी से, कुल से सुविधा ही बाटे। हाँ। कौन सुविधा बा? पानी ना आवत बा? कुछो ना आवत बा। वाटर कूलर लगा बा, चलत बा? हाँ? अभी नहीं चल रहा है। चलत ना है ना? नहीं। दिक्कत होत बा कि ना है? हो रहा है। तो यह वाटर कूलर भी लगा बा, लेकिन वहाँ पानी ना आवत बा। यह भीषण गर्मी में वाटर कूलर में पानी ना आओ और पंखा के व्यवस्था ना हो, ये दिक्कत के बात है। हम यह प्रबंधन से अनुरोध करब अपने चैनल के माध्यम से कि कम से कम जहाँ जहाँ पर लाभार्थियन का बैठे के रहत, मरीजन के बैठन के व्यवस्था बा, हुआँ पे कम से कम पंखा के व्यवस्था हो जाए। यह गर्मी में थोड़ा सा गर्मी से निजात हो जाए, नहीं तो आवत हिन मरीज एक इलाज करावे और दूसर समस्या से वह ग्रसित हो जाते हैं लाभार्थी। यहाँ देखेन हम कि गर्भवती महिला कई बार यहाँ गर्मी की वजह से बेहोश हो गई।